यकरे मारे गदार आए नान नान, और पढ़इहैं लिखइहैं कि घर दुआर बनइहैं, घर बार ई बनाए बनाए ना पइहैं। और अपने बेटौना से कहि दी ईंटा गिरवावे, हे ऐसी ऐसी दीवार खिंचाई लिए, और लाइ के छते पर से चद्दर धइ लिए। अब बढ़िया हमारा फैलहर होइ जाए रहइ का। और ये गदार आए, अपन पढ़इहैं लिखइहैं ससुर कि हुआँ घर बनवाए लइहैं, केतना कमाए लइहैं खेते मा कि गदारा पढ़इहैं, मारे कुले गदारा अहैं, इनके बिटिया अहैं, बेटवा अहैं, शादी बियाह करिहैं, पढ़इहैं लिखइहैं कि घर बनवइहैं। हे हियाँ तक का हम चद्दर अब की धरवाए लियब। और यही सिधाना पर की यही की देवाल जोराई लियब है। और जौन कोलिया बा छोटी बाटे, और कोलिया अपने मा कइ लियब है। और ये जो कहियो बनवइहैं छानी छप्पर उजार के तो यहरी बनवइहैं अपने इतने में। केतना कमाई लइहैं, घर दुआर बनवइहैं, घर नाहीं तो कुल बनवाई लइहैं, नाहीं दुनियन के गदारा पैदा करे हैं, उन्हीं के पढ़ावे लिखावे पहले। का जनी का ई हमरे पटीदार देखत हैं बहुत ध्यान से, यारी से वारी मारी ताकि डारत हैं। का जनी कवन विचार बा इनके, का करबे हैं। चला फिर जौन करिहैं तवन देखाई जाई, देखाबे करे उ तो अगवा आई जौन करिहैं। चला कौनो बात ही ना, हम कुछ बोलब ना, ऐसे देख के चला जात है। ये भैया, भैया हो, बताई, और पैसा वैसा बटोरे हुआ, तो ईंटा गिरवाई लिया थोर थार, और चद्दर ही ले आवा। काव करे के बाबू? काव करबा ईंटवा और चद्दरिया काव करबा? अरे हम ई कहत है न बेटौना कि ईंटवा गिरवाई लियत्या, और हे ई कोलियवा मुंद के, और इनके टटिया से देवाला खींच लियत्या, और हे ई खूंटवा कोई परवा कहीं जात देवलिया, और तब के तरह में चद्दर धइ लियत्या, और अपन बढ़िया फैलहर होइ जात। आए, अरे अब हे ई कोलियवा अपने मा कइ लिए, और यही सोझे देवाला खींच लिए, ऊपर से चद्दर धइ लिए छते पर से, और बढ़िया फैलहर होइ जाई अपने सबका। चाहे जैसे वल्लई बैठे, चाहे धान पीटे, चाहे सरसों पीटे, बढ़िया होइ जाई अपने सबका। हको हो बाबू, और हियाँ से ईंटवा जोरउबा आखिर, आपन पक्का बना बाटे, और एतना कोलिया छोटी बाटे, तो अब उनके छानी घरा कोलियवा में अपने में लेइहैं ना, कोलियवा अब तुहैं थोड़ा दइ देइहैं, तोहरा पक्का बनि गवा बा, त का करबा कोलियवा अब? अरे बेटउआ, हम ई कहत हयन ना कि इनके मारे का नान नान गेदहरा अहैं, त गेदहरा पढ़इहैं लिखइहैं, और फिर ओकरे बाद शादी बियाह करे का सोचिहैं, घर थोड़ा बनवाए पइहैं, घर वर ना बनवाए पइहैं भैया। त वही से कहत हयन कि ईंटवा गिरवाए लियत्या, और हे हियाँ इनके छनिया के एरिया से ऐसे देवाल खिंचाई लियत्या, और कोलिया अपने मा होइ जात, और चद्दर धइ लिया जात, और अपन बढ़िया फैलहर होइ जात। हाँ बाबू, सही कहा। कहाँ वही घर बनवाए पइहैं, महान ना मन के गेदहरा अहैं, गेदहरा पढ़ावे लिखावे पहिले, अब ओकरे बाद तब के बाबू शादी बियाह के सोचिहैं कि घर बनवाइहैं, घर वर ना बनवाए पइहैं, मन के घर ना बनवाए पइहैं। हवई खेती बारी में करत हे, गेदहरा लइके, खेती में केतना पैदा होइ जाए कि घर दुआर बनवाए लइहैं, और गेदहरा पढ़ाई लिखाई लइहैं, शादी बियाह कइ लइहैं। चला ठीक है भाई बाबू, और तो जाई हम ईंटवा ले आई। हाँ, हाँ, बेटवा, जा तू ईंटवा ले आवा, वैसे चद्दरियो ले आया। और हियाँ सुआ ले तोके पहिले ईंटा खरीद लावा, चद्दरी ले आवा। तोके हियाँ सुआ ले खोदि डारा, खोदि के तोके मिस्त्री बुलाइ के जोराइ लिए, तोके चद्दर धइ लिए। ओए, का बा, ये दुइनौ बापौ पूतौ सल्लाह बनावत है, ऐसे हथवा कइ के बतावत अहैं। चाचा जवन अहैं, कुछु इनके सबकै दूसर मामिला बा, हम जानि नाई पावत हयन। चला फिन देखा जाए, आ यही घरहिन दुआरे त हरदम आवे जाए के बा, रहे के बा, जवन करिहैं देखा जाए। अब पूछबा न करब, हम देखी त काउ करत हैं दुइनो जने बाप पूत मिलके। हाँ भैया, देखा था, ये कहता पक्का बनवाए लिए हैं, और यही थोड़ी का कोलिया छोड़े रहे, और देखा था, अब वही का जनी काउ बाप पूत खड़ा होइके संगठन बनवात हैं, काउ करबे हैं, काउ नाई करबे हैं, हमरे तो समझे में ना आवत बा। चला, कौनो बात ही ना, ना जवन करिहैं तवन देखा जाए, हैं, नहीं तो। ठीक है भाई बाबू, जाई देखी हम अटल के पेंट वाला दाई ले आई। अच्छा बाबू, ये ई खुटवा, खुटवा वनके वरिया बाय कि अपने वरिया बाय? अरे जा भैया, तुहूँ जैसा हया। अरे जब वन बनाई न पइहैं, तो हे हियाँ इनके छनिया से ऐसे खुटवा के वही परवा कहीं जोरि लिया जाए अपने, और चद्दर धइ लिया जाए। जात्या भैया देखत्या, ईंटवा लदाई लउत्या, वैसे देख्या पाया तो चद्दरियो ले आया, आ नहीं तो ईंटवा ले आया, और सिरमिंटिया ले आया, और आवा तब के खुआदा उदाया का। कौनो चक्कर में अहैं जरूर है ये दुइनो जने बाप पूत। जाई अपने घरे बताई दिए, ये का आखर घर को मनावे जानत रहे हैं, नहीं तो कहूँ से तो रहे खोद के देवाल उठाई दिए। आ देवाल तो उठावे न दिया जाए हियाँ कहीं। हमन के पक्का बना बा, अपने पक्का के सोझे कहीं लेके जाते ना, अपन देवाल चाहे जहाँ तक का लेके जाए। कलुआ के पापा का करत है? आ जा तू चरियवा काटी लावा, आ जाई हम घास ले आई, आ घास ले आई, सहादा पीट के धरे है, तो वही लागे कोयर काट लिया जाए जइहा। या मलकिनिया, मलकिनिया रे। का है कलुआ का पापा, का है? अरे कल्ले कल्ले बोल मलकिनिया, कल्ले कल्ले बोल। अरे का हुआ, केहू कुछ चोराए लाई, कल्ले कल्ले बोली, काहे का कल्ले कल्ले बोली? का हुआ कलुआ के पापा? या मलकिनिया, मलकिनिया रे, अरे यही बाप पूत खड़ा रहे हे, आ का जनी का दुइनो बाप पूत ऐसे ऐसे हथवा कई के बतलात रहे हे। आओ गवा बावन के बेटौना कहूँ गवा बहिरिया आई के। तो हम कौन बात ही बाटे, का डराए वाला बात ही बा कलुआ का पापा? अरे तो मैं बनाइए तो अपन बनाइए, उनका ही सरहद ही घर ही बाटे, अपने सरहद पर की बनाइए, और अपन छूटे बाटे, अपने थोड़ा नहीं है बनावे, बनाइए तो बनावे दिया, हाँ नहीं तो। अरे मटकी तई समझती ना है, समझती ना है, मटकी तई का कैसे समझाई हम? अरे यही वरिया हथवा कई के कहत रहे चाचा, कहत रहे कि यहीं अड़वा खड़ा होइके हम सुनत रहन, कहत रहे कि हे ई कोलियवा मुंद दिया जाए, इनके छनिया सोझे पर की देवाल खींच लिया जाए और तब के चद्दर धई लिए और अपन फायदा हर हो जाए, चाहे सरसों पीटा जाए, चाहे धान पीटा जाए, और मटर केराव पीटा जाए, उर्द पीटा जाए, बढ़िया रहे। और यनके झगुआ भाई गेदहरा हैं, ते अपन गेदहरा पढ़ाइहैं लिखाइहैं कि खियइहैं पियइहैं, वारी तब के शादी का सोचे लगी हैं, त कहाँ कइ पइहैं? और चद्दर लाए के हे हियाँ तक का खोदा, और चद्दर धई लिया जाए देवाल खींच के। जा कलुआ का पापा, तू जैसा डरपोकना मनई है। अरे हमें कौन बात डराए वाली बा? हमसे भले बताई दिया, अब हम तो वैसे देखा करब, कहाँ खोदत है, कहाँ खनत है, कहाँ जरावत है, कहाँ चद्दर धरत है। जा तू अपन काम करा, हम देख लिया भाई। जाई लपक के घास ले आई थोड़ी के काट के, और ओकरे बाद घर ही रहबै। का करा था भैया, चला गवा होत्या, चरी वरी काटी लाई होत्या। अब मटकी बेचारी का करे, अब जाती बा घासी का, अबही के मौका पाई घर के काम से, अब घासी के जाती बा, त उ कब चरी लाई, कब कोयर काटी जाए, त कब भैंसिया खाए, त कब भैंसिया लगाई जाए। हाँ, नहीं त भैया, तुम बहुत लेट लपेट काम करा था। माई रे, ये माई, ये ते आओ, तही का पता, ये ते आओ। का भाई भैया, का भाई, कहूँ कुछ सुने है का जानो? हमें लागत बा कुछ सुने है। का भाई भैया? माई रे, ये माई, जौन बगलिया वाले आए चाचा ना, बाप पूत दोनों जने निकर के, अब ये यहीं ऐसे अपनी वरिया हथवा कई कई बतलात रहे, कहत रहे कि, आओ, ये कदाई सुने ना है, तो हम कहेन कुछ मामला भाई, दोनों जने बाप पूत बतलात हैं, तो जाने माई, यही टटिया के लगा लुकान रहन, तो बाप पूत निकरे है, तो जानिन कि केहू है ये ना, आई ना, तो कहत रहे है कि आ एकरे मारे का गेदहरा यहाँ ही खवाए पियाए, कमाए के, पढ़ाए लिखाए, घर थोड़ा बनाए पाए। और एकरे हे हियाँ टटिया से और देवाल खींच लिया, देवाल खींच लिया, तब के चद्दर धइ लिया। और अपने फैलार हो जाए, चाहे धान पीटे, चाहे सरसों पीटे, चाहे केराव पीटे, चाहे चना पीटे, यही पाटी वाटी के समथर कइ लिए। त माई हमरी जान ये अपने महरवा पर कहिए कोलियो अपने वरिया करैया हैं। अब वह न कहे बनी गवा बा माई, सरहद ही गरी गवा बा, तमन का कवन जरूरी बा यहरियन देवाली उठावे के चद्दरी धराई का? अरे ऐसे कैसे कइ लेंगे भैया? है भाई तो अपन बनाए हैं, आ उनका सरहद ही करा बाटे। है अपने सरहद पर की चाही बनवावे, चाही चद्दरी धरे, चाही पक्का बनावे, वैसे कौन मतलब बाटे? हाँ, अब जो सोचत हुआ पक्का के यहरिया चोरवा लिया भाई, तो थोड़ा बनवावे पाई है। हाँ, नहीं तो। जा, जा भैया, जा तू झटपट चरी काटी लावा, आओ मोटकी चली जाए घास ले आवे, एक आध लेना, थोड़ा लेके भाग जाए पतोहिया, ज्यादा देर ले घास वास में ना भाजी, हाँ, आई के हियाँ देखी मुहार दुआरे आपन, आओ, हम यहीं रहबे तो हम पुरनिया मनई का कहीं नहीं पाऊ, तोहरे सब ना रहबा तो हम बोलिन के काव करब, अब रोरी बना बापा पुतवा जब खोद खन के जोराए लेंगे तो हम काव करब भैया? अरे तो अब ऐसे कैसे हो जाए, हाँ? ऐसे कैसे है ये कोलिया हमार मुंदी देंगे, हाँ? ये ना कहता पक्का बन जावा बा, ये ना कहता सरहद ही कर जावा बाटे, तो कैसे ऐसे है कि देवारी जोर रही है, हाँ नहीं तो? ए ईटा उटा तला के गिरवाई ले हैं, हे देखा ईटा तो आई जावा बाटे, लेकिन ईटा गिरवाई ली तो गिरवाई ली, कौनो बात ही नहीं है। आओ, आवे फरुआ लेके खोदे जब आई है, यही अपने सरहद पर की खोदी है, नहीं तो फिर जान ही लेंगे, ठीक है, नहीं चाहिए, मरी मिटी जावा जाए भले के, लेकिन हियाँ कोलिया छोड़ा ना जाए। हाँ, ये अपने सरहद पर की अपन जोरे। हाँ, नहीं तो चाहे पंचायती बटोरे, चाहे पुलिस वाले आवे, चाहे कप्तान वाले आवे, हाँ, नहीं तो हमारे कमजोर आई तो हमार ले लेंगे, वो देखा यार, देखा पक्का बना ली तो हमार को ले लेंगे। या मटकी, जा, जा, घसिया एक लेना ला आओ झटपट। भैंसिया कोयरवा हो जाए, दिन भर अपने ही दिया खिसवाए के। अरे अम्मा, भैंसिया के ताई कोयरवा तो हम लाई नहीं आओ, जा थई लपक के एक लेना लेके भागी आओ। आ कलुआ के पापा दौड़ के जा चरी काट के लेके आवा। आ आज यही सगर दिन रखावे के बा। हाँ तो ये अपने सरहद पर की चाही, खोदे चाही, खाने चाही, देवाल जरुआवे चाही, लिंटर छोड़े चाही, चद्दर धरावे, वैसे हमसे कौनो मतलब ना है, एको दाना बोलब। अगर जो आए हमार कोलिया मुंडा आए, और कहीं नहीं इतना अपने वार कइलिया, तो फिर ठीक ना ही ना, खैरियत ही ना ही ना, चाही जान रहे, चाही जान चला जाए। हाँ, तो छोड़े के ना ही, एक्को बित्ता चाही जानो हो जाए। अच्छा मटकी, हम जात हई चरियवा लावे, और जा तै लपक के घसिया लाया, तौलक माई यही घरे, यही दलानी में रहे, टाटी के लगे से यही बनावा करे। अगर यही खोदे लगिहैं देखि के तब आए दौरी दौरी बताए खेते में हमसे। हाँ, हाँ, ठीक बा भैया, जा, जा, जा चरी काटे आओ, अगर जो खोदिहैं बाप पूत तो हम आउब खेते में बताउब। ए भैया, अब मोटकी के नंबर लइ लिया, और जइहा हम आई तोहरे लगे बतावे तो तू मोटकी के लगे फोन कइ दिया, मोटकी आइ जाए, सब जने रहा जइहा, सब जने जुटा, खोदे न दिया भैया अपने माँ की। हाँ, कमजोरी जान के देखे, अरी जराइ लिहिन एतना, और तब के यहू अरी कमजोरी जान के नहीं देखत है, कहत है कि पढ़इहैं लिखइहैं, गेदहरा घर दुआर ना बनाइ पइहैं, हे हियाँ इनके मोहरवा तक का बनाइ दिए। हाँ भैया, जाइ दिए तब के जमाना, मनई छोड़ छाड़ी दियत रहा। अब मनई केतनो कमजोर बा, अपन हिस्सा हंसिया नाहीं छोड़त बाटे। हाँ, नाहीं तो डेराया ना भैया, हाँ, कुल घरे लपटिया परे सही जौन होइ जाए। ए, देखा है ना काई, चालाकी देखा, कहत है, ये इनके घर ना बनवाए पइहैं, ये इनके मोहरा पर की देवाल खींच दिए। हाँ, नाहीं तो भाई खिंचा दिए भाई हम देवाल अपने मोहरे पर की। जाइ दिए, उ जमाना चला गवा, जौन हमारा बूढ़ा बूढ़ा रही, आओ, बुढ़वा बाबा हमारा रहीन, दइ दीन, ये यारी मोहरा खोल लीन, यारी मोहरा कइ लीन, तो सोचत है, अब कुल ले लिए। ले लिए बाबा जी के ठिंगा ले लिए हैं, नहीं तो। हम छोटी ना देखा कमाल करूंगी, हम छोटी ना देखा कमाल करूंगी। जो तू लउब्या पंचायत, हम थाना लाऊंगी। हम छोटी ना देखा कमाल करूंगी, हम छोटी ना देखा कमाल करूंगी। कमाल करूंगी, हाँ, हाँ, कमाल करूंगी। हम छोटी ना देखा कमाल करूंगी। जब तू लउब्या 100 नंबर, हम फौज लाऊंगी। हम छोटी ना देखा कमाल करूंगी, हम छोटी ना देखा कमाल करूंगी। जब तू लउब्या 100 नंबर, हम फौज लाऊंगी। हम छोटी ना देखा कमाल करूंगी, हम छोटी ना देखा कमाल करूंगी। जब कट्टा देखउब्या त तोप दगवाऊंगी, हम छोटी ना देखा कमाल करूंगी। जब कट्टा देखउब्या त तोप दगवाऊंगी, हम छोटी ना देखा कमाल करूंगी। मोटकऊ नहीं के, जवन जवन गाना गावत हा, जैसे जान परत बा बड़की अफसर भया हा। हाँ, अबे कुल घरे लपटिया जइहें त का करबू मोटकऊ? का कहत है कल्लू के पापा? का कहत है? अब से कहत है? अरे पागलो नहीं के, हम इहे कहत हन कि अपने दुई जने हई, अउ अम्मा बाटे, अउ गेद गेदहरा बाटे मारे कुल्ले, अउ चाचा हैं, चाची हैं, अउ काव करा जाए? अब जब मनई लइहैं, पंचायत बटोर लइहैं, खोदे लगिहैं, देवार उठावे लगिहैं, त काव करा जाए? आय मटकी? जा कलुआ का पापा, तुहूँ जैसा हया। हाँ, नहीं तो एतना डेरात है। अरे, पुरान पुरखा पुरनिया रहे हे, अदाई दीन थुआर थार, तुम्हारे लालच के मारा कहत हैं, हे, अबकी मोहरवा पल्ले, तब की पक्का बनाइन तो हो, हुआँ तक का बनाई लीन। और अब की दाई कहत हैं, हे, एत्ते से बनाई, तो जैसे जब डेरान रहबा, तैसे डरुआए रही है, डरुआए, डरुआए तो हाथ कुल ले लेंगे, कुछ ना बचे तुम्हें। हाँ, नहीं तो एतना डेरात है तो तू पाछे रहा, अंदर मा जा, चला जा। अब हम यहीं रहब। अब वही गड्ढा जहाँ खोदे के लगा लगे हैं, देवारी पोल ली जाब। हम देखित कैसे खोदा थे, कैसे देवारी जोरा थे। आज हम देख लिया भाई। जा तू अंदर मा जा, तू डेरात है एतना, हम डेराई तो राई नहीं केहू का। हाँ, एक दिन मरे खाइए बात, डेराई तो थूकता है। हाँ, नहीं तो अपन हिस्सा हंसिया छोड़ दिए। तू हूँ बाट्या। जा तू कलुआ पापा, जा अंदर मा जा। हम यहीं बैठी रहब, हम यहीं रहब। जा तू कोयर ओयर काट दिया। और अम्मा कह दिया खवाई है, तोरे सब अंदर मा रहा, हम बहरे देख लिया भाई। ठीक बा, मोटकी त यहीं बैठी रहो, और तै देखिसु, और जैसे इनके सब फरुहा लइके निकरिहैं, अपन एक सोझे खोदे के लगा लगइहैं, तैसे एक दाईं गोहराए कहि दे, "कलुआ पापा हियाँ आवा।" बस हमहूँ आउब, माई आए, और तीनों जने लपटियाए जावा जाए, चाहे मारे पीटे करिहैं, और चाहे गड्ढा खोदिहैं, गड्ढा न खोदे दिया जाए, मरिहैं त मारा जाए। हाँ, मटकी जब तक एतना जोर बान्हे है, त का करे, हमहिन पीछे हटब, हाँ, नहीं तो। एतना वैसे अपनावत चला आए, लियत चला आए, फैलहर, घुसकावत घुसकावत चला आए हे, हियाँ तक का कई दिन हो, ये आधे पल्ले रहा मन कहे। और तब के कहत हैं, हे हियाँ मोहरवा पे देवाल जोराई लिए। हाँ, चला आई है तो बताई मटकी चलत ही, हम तो कोयर ओयर काट ली थी। दुई ठू फरुहा लाया है ना, और ईंटा गिरवाए ले हैं। और गोहराई कहाँ हमारा भैया बाटे, आवे दोनों जने हाली हाली फटाफट ने खोद ली, और ओकरे बाद बनी मिस्त्री वाला यही बैठा है, फटाफट जोर दिए। नहीं ये भारी उठे, ओकरे बाद और बिहान जोर जाए चाही। फरुआ ले आयन दुई ठो, और ईंटा गिरवाए ले हन, लाके हियाँ ढोए के गांज ले हन, और मसाला बनाए के धइ ले हन, और मिस्त्री वाला है, अब आवत होइहैं। चलिए अपने भैया का बलाई और दोनों जने मिलके खोद ली हाली हाली। ए भैया, भैया, कहाँ गया? हियाँ आवा। तू तो सउबे करत है राजू, कान केतना तोहरे ओंघाई लागत है, हाँ, नाहीं त। का भाई दादा मार के बैसे गोहरावत है, बहुत जोर ओंघाई लाग रही। आओ, रतिया में रहन पानी खोले रहन, मंसूरिया धनवा फरत रहन, सोए नाहीं रहन दादा, वही के मारे हमरे ओंघाई मारे लाग रही, सोए गए मान लेन। हम कहा था ही ना भैया, अरे मसाला बनाए लिए हैं, ईंटा ढोए के लाइके हियाँ धइ दिए हैं, जन गिरवाए रहे हमन से। और हे मसाला बनाए के धइ लिए है तसला मा, और मिस्त्री बुलाए है, और फरुहा ले आए है दुइ ठो मांग के। और चलो दोनों जन ने ये खोद लिया जाए, और ओकरे बाद अब मिस्त्री अइहैं तो जोर देइहैं फटाफट। चला, चला दादा, हाली हाली खोद लिया जाए सुनसान बा। इनके का जानी कहाँ गए हैं, केहू का पता नाहीं ना, केहू बोला चालत नाहीं ना, हमारी जन सब गए हैं धान काटे। चला अपने सब खोद लिया जाए, और जौला कहीं खेते बारी से, तौला अपने सब खोद के जोरवाई लिया जाए। अरे दादा, अपने सब घप घप खोदत हई। हो, देखा मटकी त यहीं बहरवा सोवती बा बैठे बैठे, का जानी रखावती बा। अब्बे जागे त झगड़ा करे लागे दादा। जा भैया, तुहूँ जैसा हया, एकदम ढेर पोका नाहीं हया। जागे त जागे का झगड़ा करे। अब वतना भाई, वतना जब बनाए, कौने जमाना में त बनाए लिए अपन उहो, और इतना पर से अपने सबने जाए लिया जाए खोद खन के। अरे भैया, हमरे खांसी आवे लागी हो। अब पुरनिया मनई है, नहीं ऐसा ही तो खेते बारी सीती में जाई थी टहरे। खांसी आवती बाटे, हमें लागे सर्द गरम पकड़ लिया था बाटे। हो, देखा भैया, ये ना कैसा बताई। हे चाचा, हे, काहे कहिया हमरे देवरिया करिया खोदत है तोहरे दोनों जने? हम कहा था, हमरे देवरिया करिया का करे तोहरे सब खोदत है आखिर? तोहरे सबका घर दुआर बनवावे के बा, तोहर सरहदा वैसे ही गरबा अपने पर की सोझा पर की बनाते ना अपन। का करे हियाँ यहाँ खोदे बिचवा? हो, देखा, हम तो बैठे बैठे ओंघाई गए रहे। ये ना कई बाप पूत के देखा हो, देखा मसाला बनाई धइले हैं, ईंटा ढोई के ले आए हैं। अब बापो पूत हे, देखा, खोदे जुटी गए हैं कि हमरे मोहरवा पे आधा। इनके सब कह देखा, इनके सब कह जबरदस्ती देखा, ऐसे कैसे खोदे लाया तू? अरे पागली, अरे इहे खोदत हयन कि ऐसे देवाल खींच लिए, और कुकुरा आवत तोहरे घर में हाली जात है, और कलिया खुला बा हमरे घर में हाली जात है। वही के मारा हम कहन कि हे यही कही चला देवाल खींच लिया जाए, कुकुर बिलारी ना आए ना हमरे नहिया ना तोहरे नहिया, बंद हो जाए कलिया तो। अच्छा बस खबरदार, अब खोदब बंद कर दिया बाबा पूता, हाँ नहीं तो देखा था हमरे में चाहे कुकुर आवे चाहे सियार आवे, तोहरे दू जने से कौन मतलब बाटे है, नहीं तो अपने सरहदा पर की जोर लिया जाए, कुकुर बिलार अपन बंद कर लिया ना जाए तोहरे घर में कुकुर बिलार। हमरे में आवे दिया, चाहे कुकुर आवे, चाहे बिलारी आवे, चाहे बाघ आवे, तुझे कौन मतलब बा दोनों जने से? हाँ, नहीं तो यहाँ आया है हमरे घर में देवारी जोरे आया है, यहाँ कहिया खा। इतना आजा पुरखा दे दे रे, कलाई लिया, मारे लालच के मारा है, एत्ते घुसकाई लिया। अब के हे देखा, हे यहाँ आता हमरे आधे महरवा पे देवाल खींचे। कल खदाई बंद कर दिया, नहीं तो जान दिया अब, अब ठीक है ना, लेगा हम बताई दिया था, हाँ। ए भौजी, ज्यादा ओते नाहीं खोदा जात बा। हे ही देवलिया के सोझवा कहीं तोहरे खोदा जात बा। अच्छा, कब्बो बनाई उनाई भौजी, त ओतने बनाई बहुत बा। कहाँ तोहरे घर ही बनत बाटे? गेद गेदारा पढ़ाऊ लिखाऊ भौजी कि हियाँ घर बनवाऊ, हाँ? नाहीं त हमें एतना जोराई लिया, बाहर के तू बनायू। का कहत ह टोपिया हो, का कहत ह? टोपी लगाई के का कहत ह? टोपी लगाई चला आया बड़का हिसाब करे हो, देखा, इनका देखा भैया। अरे तार सरहदा ही जरा तू अपने सरहदा पर की अपन जुआरा खोदा खाना का करे हमरे ना यहाँ खोदे खाने। रह जा, ये तोहरे सब सुनबा ना, जबरदस्ती वाला काम बा तोहरे सबके, मनबा ना। रह जा, फरुआ फरुई छोड़ के बाहरी बाहरी तो लगे बताई तोहार। बुढ़ऊ तो अपने माँ के करबा हे, देखा, इनका देखा। अरे, सारा दिन से हम आवत जात हई, देखत हई, हो, एत्ते तोहार रहा है, एत्ते कइली है, एत्ते से है, एत्ते कइली है, लाई के। अब कितना है, एत्ते हमरे आधे हराम चला आवत है, खोदत खाना देवाल जरावे जात है। तोहार कुल होई गा, तुहिन कुल लइ लिया बा। अरे, हमरा कमजोर है, घर दुआर नाहीं बने पावत है, तो हमार हिस्सा लइ लिया बा, कि अपने हिस्सा में बनाउबा। ए, कलुआ के बाबू, कलुआ के बाबू। हमारी जान कौनो बवाल होत बा का? मटकी हमरे गोहरावत बा, जाई देखी त। ओ देखा, कहो चाचा, ई का करता हमरे मोहरा पे आई खोदता? का रे टोपिया हवा, का करे हमरे मोहरा पे खोदत है रे? अरे ससुर अपने मोहरा पे खोदत है, का करे हमरे मोहरा पे है खोद बीचवा मा हियाँ? अरे भैया हे, ये है, तिनची भैया का बित्ता हरिया बढ़ाई के नहीं खोद के हम कहन लावा देवालिया ऐसे सीधा कइके जरुआई लिया ई। नहीं, नहीं, तू हमरे में सीधा ना करावे, ये अपने में सीधा उल्टा करा, जवन कराई खुए, हमरे में कुछ ना कराई, एकदम फरुहा बंद कइ दिए, एकदम बंद फरुहा। अरे, काहे ना खोदवा बंद करत है हो, तू हमी ना करत है, रह जाए, इतना बंद करबा। हे लो ससुर नहीं के फरुहा, कब से मिनहा करत है कि हमरे महार पे आए खोदा ना, और सरहद तोहार हिगरा बाटे, जब बना बाटे, तोहार जब बना बाटे, वही सोचे पर कि तू अपन चाहे उल्टा करा, चाहे सीधा करा, खोदा खाना जोरा अपन, चाहे पक्का बनावा, चाहे चद्दर धारा, चाहे छानी छावा, हमसे कौन मतलब बा? हो, देखा ये ना, कैसा सुर के आए के हे, हियाँ हमरे बिचवा में खोदात है, सोझ करात है, हमरे दुआरवा पर की सोझ करे आए हैं। पक्का जाए दे रहे ससुर नहीं के, जौन बोलत नहीं रहन, बढ़त चला आवत रहे, हाँ, नहीं तो काटी के धई दिए यही फरुहा वाला बापा पूतव का। हम कहत हन मटकी कि हमार फरुहा दे दे, हमका खोदे दे, जोरावे दे, हमका मिस्त्री बुलाए ले है, मसाला बनाए ले है, ईंटा ढोए लाए है, हमका जोरावे दे, आ नहीं तो अब हम पंचायत बटोर के लेके आई थी। ए बुढ़ऊ सुना, जाने कि ना जाने, चाहे तू पंचायती बटोरा और चाहे तू सरपंच बुलाए लावा, ना खोदे देबे। एक बित्ता तू कहत हा, हम एक अंगुर अपने में तुहे ना खोदे देबे, का जानी लिहा। जा तू पंचायत बटोर लावा, पंचायत बटोर के लेके आवा। देखी पंचायत वाले सारे का कहत है, इनकी ऐसी का तैसी। पंचायत बटोर के लावा, किया का जाने तो पे मुँह उखाड़ लेबे पंचायती जे आए। हाँ, नहीं तो। जा बुला के लावा पंचायत। जाने बुढ़ऊ, अब पंचायती वाले के डरा तो तू डरा, हम का करे डराई? कहीं हम तोहरे में खोदे खाना गए हैं? आ देखा ता बुढ़ऊ, तू हमरे माई खोदत खाना था, जा बुला लावा पंचायत, चाहे पंचायत बटोर के लावा, आ चाहे बड़का पुलिस दरोगा बुला लावा, जा, जा लावा, हम कुल देख लेबे, कुल देख लेबे, हमें डर नहीं परी बात हो के। और जो कहा जबरदस्ती करब, जबरदस्ती करबा ना, तोहार गोड़वा तोड़ देब, मुड़वा फोड़ देबे, करे चक्कर में ना रहे, हाँ, नहीं तो। अब जनता ना है हमका, जो बोली थी ना, जो लगता हो लगा है, हाँ। तू बाप पूत रहबा, तो हम अकेला निमुख जेबे तोहरे दोनों जने से। एकरे चक्कर में ना रहा कि हमका दोनों जने मार देबा। मारे तो हैसियत ना है तोहर। हो, देखा है ना, कहे भैया, माँ टपर टपर बोली रहती हैं। अरे, हम पहले हियाँ पैदा भयन है कि तू पहले आए है, तू ज्यादा जाना थी। ए बुढ़ऊ, अरे हमसे पहले पैदा भा है तो का हमार हिस्सा वाला लिया बा तू? हमसे पहले पैदा भा है तो अपना हिस्सा वाला लिया बा कि ये हमारा हिस्सा वाला लिया बा? हाँ, नहीं तो जैसे हमारा राजा पुरखिया हमका बताए ना, यहाँ बच्चा हमार कहाँ ले बा, कहाँ ले ना बाटे। चल हाँ, हमका सिखाऊंगी, सिखावे तू। आजा बाबा मर गए, चला आया हमका बुझावे तू, आए। हमका बुझानी ना बुझावा बुढ़ऊ, हम सब जानी थी, हमारा राजा पुरखिया सब बताए कि तब मरा है, हम सब जानी थी, हमका सब मालूम बा कि हमारा राजा पुरखा तुम्हें कितना दे दे हैं, हरी जमीन कितना ले है, और वही लालच में यही बढ़ा चला आवता, बढ़ा चला आवता। हाँ, तो अब यही पर से, वही सरहद पर से एक अंगुरी हरी आवे ना दियब, काट के हम धई देबै। हाँ, हाथ गोड़ काट के बहाई देब तार बुढ़ऊ। एकरे चक्कर में ना रहे कि हमरे कमजोर है, कमाए वाला केहू ना है, ना तो हमार हिस्सा लाई देबा। जाए दे रहा, उ जमाना चला गवा अब। अरे तोहार बेटा कमात बा बुढ़ऊ, तो अपने सरहद पर की बनावा तू। हमें का दिए दिए एक बार तोहरे हिस्सा में से, हाँ? आ कदाई बोली तो कहा वही लागे कि आया है बोले मटकाऊ। आ हमरे में बनाया हुआ। तो जाए दे रहा, उ तब के जमाना। काटी काटी हथवा गड़वा ना, बोरिया में भर के ले जाए के बहाए, उ नदिया में केहू पता ना पाए, एका जान लिहा। हाँ, नहीं तो हमरा के दारा तैयार होइए ना, घर दुआर बनाइए कि हमरा ऐसे रहा जाए। तुहे दे दे, आज तुहे कमवैया होई गया है, तो तुहे अपन घर दुआर दे दी, तू बना लिया। अब बिहान का हमारे के दारा कमाए लगी है, तो वही का बनवाइए? बड़ा चालाक है तू, आए है, हमरे में आए हैं, हेरे खादे मारा हम खोद के सोझिया आवत हैं। ओ, देखा भैया, खोद आए हैं, तो इनके दुनो जने, दुनो परानी आए, हमरे सबके फरुए छुआ ली। जात हैं, रह जा, हम जात हैं, पंचायत बटोर के लाई थी, मटका यहीं से जाई ना, यहीं रही। अरे जाते तू बुढ़ऊ पंचायती हो, सरपंच का बुला के लौटे, हम यहीं रहा, हम कहूँ ना जा, तोहरे खोदे खाने छोड़ो, हमके डर के मारे जाके भाग के लुकाए जावे। रह जा भैया, चला, जाई हम पंचायत बटोर लाई, तो इनके दुनो परानी के बताई। जाई देखी तो महाराज के समानाई बोलत हैं। का भाई मालिक, का भाई सब जने बोलत हया, का भाई? कुछू ना मलकिनिया, ये कहन कि हे इनके टटिया के सोझे से खोद के देवाल खींच लिया, तो खोदाई ना दियत यहाँ मटका फरवावे ले लीन दुनो जने, दुनो जने खोदत रहन, दुनो जने फरवावे छोड़ लीन। अरे एका खोदई दिया बच्चा, ई हमारे नमा बात है, ई हमारे नहीं समझ भाई बच्चा, एका खोदई दिया। का करे परेशान हुआ तिया, मटका परेशान ना हुआ, खोदई दिया बच्चा। ओ, देखा है ना, कई बूढ़ा कई हेप्पी कटाए चली, यहाँ कहत यहाँ, खोदई दिया बच्चा, हमका खोदई दिया बच्चा। अरे कहिया अपने घर में तुम्हें खोदाई दिया, ई बच्चा बच्चा करत है हेप्पी कटाए के बुढ़ियो। आ, इतना तो नहीं कुली ले ले वहीं, हाँ, का जानो? अरे बच्चा, हमसे पहिले तू ना आया है बच्चा, जतना हम जानी पाऊ, पता ना तू ना जानबू बच्चा। हमारी जान वान जुटी परा है का? कच पच, कच पच मारो फुद बजाई देखी तो। ए बूढ़ा, हमसे पहले तो तू आई नहीं यहाँ, ये का तो हम मानत हैं। लेकिन तो हमारा आगे पुरखा बताए के गया है कि बच्चा अपन हे हियाँ तक का आता है, हे इतना अनका दे दे है, और जितना दे दे है, आजा बाबा उतना लिए तो, और बाहर से चली आवत है, यही बारी घुस कर चली आ, हाँ, फैला चली आवत है, बुढ़िया बुढ़ाई जाती है, ओका नहीं सोचती है कि मरे लागब का लादी के लेके जाबे। हाँ, यही जगह, जगह परी रहत है, घुस के चली आवत है, हमरे हे आधे मारो तक चली आवत है, हप्पी कटाए बूढ़ा नहीं के। अच्छा जी, पंचायती जा पटवार लावा, हम केहू डराई कि ना, हम सबसे बात के लिए जा। बुढ़िया नहीं के, जा पंचायत पटवार लावा, हम यहीं खड़ी रहब, कहूँ जाब ना तोहरी खान, तोरे मुहारे पर नाई खोदे गए हम कि उहे भागी जाबे, डर के मारा लुकाए जा। अरे हम छोटे बड़े का लिहाज करत रहन, बोलत नाई रहन, घुस के चली आवत हैं, घुस के चली आवत हैं। तब की हो वतने में छानी धरिन एक बित्ता में, तब के दुई बित्ता में छान धरिन, तब के हे पूरा छनिए धइलिन, तब के हे हियाँ तक का पक्का बनवा लिहिन, तब के अब की हे देखा हमरे आधे महारा पे हिन देवाली सजी आवे। अरे हम डरात रहन, डरात रहन, अब हमार गेट के दार तैयार होई गई ना, थोड़ा ले लेबू। हाँ, नहीं तो बड़ी है तो का भा बड़ी है, आओ, जैसे थोड़ा केहू के बड़ी है, उ तो ले लेबू। हे दादा, तोहरे सब झगड़ा करत हया और हम जात हयन अपने घरे। जब झगड़ा संपन्न होइ जाए, जब बाँट बखरा होइ जाए, तो वही लागे बलाया, तो हम आउ जोरे, हम जात हई अपने घरे। हाँ, तो भैया जाइए, हम खासा के लिए हियाँ से ना, इतना जने बटुराया है, अब यही मारपीट करे लागे, और मारे, अब हमारे हाथ गोड़ तूर के धई दिए, तब तो हम कहूँ ईंट हो जोरे लायक ना रह जा भैया। जाइए, हम खासा के लिए इनके सबके झगड़ा जब होइ जाए, झगड़ा से जब छुट्टी पइहैं, और अपने माँ की खोदिहैं खनिहैं, तो वही लगे आउ बजुआरे। अब ओकरे बेचारी कहे, "मगा हैं, आधे में खोदे, तो काहे ना बोले? जबरदस्ती नाई करत हैं यही सब, काहे ना बोले मन के कुली घरे भाई?" अरे सरहद जब इनका इकरा बा, अपने सरहद पर की खोदइ खनइ, जुअरइ, और तब उनके सब कुछ बोलइ, तब जान ले उनके सबके गलती है। इनके कुल घरे भैया खुद गलती करत हैं, तो हम का करइ हियाँ रुकी, हम भाग जाई भैया, नहीं तो मिस्त्री मिस्त्री कह के अब हमको चार बसेटा मारे, हमारा हाथ गोड़ तूर के धइ दिए यहीं वहाँ। हाँ, तो जौनी ये खोदत है बाप पूत, यही पे हम यही से खड़ी रहबे, जो हमें की तो काटी डरिहैं तब्बे खोदिहैं, नहीं तो पंचायत लावे, पुलिस दरोगा जेका बुलाए, जो बुलाए के लेके आवे, तब वही लागे जब फैसला हो जाए तब्बे खोदिहैं। खोदे तो ना दियब हम, हिरगी से लागे चाहे हमका काटी डरिहैं तब हम खोदे ना दियब। हाँ, नहीं तो अपने मारा पर खोदे दियब इनका। अरे चुप रहा तू, हम खोदब तो यही पर की खोदब, अंतई कहीं खोदबे न करब। अरे चुप काहे के रहब, कैसे खोदबा तू? आवा खोदा, आवा, यही हम सामने खड़ी है, खोदा, देखी कैसे खोदा थ्या। उठाए के फरुआ मार दे, फक्का से कट जाए खोपड़ा ओपड़ा तोहरा, का जान लिया बुढ़ऊ नहीं के। काहे का सब जने झगड़ा करत हया? का भाई हो, चाचा बलाया, का भाई, कौन बात है? का भाई सब जने मारी बटुरा हया, कौन बात होई गई? ए, इहे आटा, इहे सब जने देखत जात हो। हे, हियाँ आए के हमरे मुहारे पर खोदत हैं, देवारी जात हैं खड़ी करे। आ इनके सरहद सीधे ही करब, अपने सरहद पर की खोदे, अब बनावे, हमरे सब बोली तो कहाँ है? गाँव पंचायत बड़का बटोर के लेके आवे, आवे पंचायत वाले बतावे कहाँ है? हमें इनके हालत है, कहाँ मना करत हैं इनका कि अपने मना खोदा? हम खोदिए तो बोला मना काहे बोला, वो देखा। हाँ, सब जने बतावे कहाँ खोदा, हियाँ हमरे खोदे आए कि अपने खोदे? हाँ, देखत जा चाचा भैया, तोहरन सब जने देखत जा। हो, हुआँ अपने देवलिया सोझा पर की खोदत है ना, त का करे हमरे सबके कौन गर्जी बा बोलै का? हे देखत हा, चाचा देखत हा भैया, हे हियाँ हमरे मुहारा पे आया है खोदे, त काहे ना हमरे सब बोलब? अरे हम खोदब त यही पर की खोदब, कहाँ हुआँ जाबै खोदै? हाँ, नहीं त यही पर की खोदबै करब। हाँ, देखा, इनका टेढ़ाऊ के देखा, टेढ़ाऊ के। आवा खोदा टेढ़ाऊ, आवा, आवा, काट के धई दिया था गला तार। हे, हियाँ हमरे मुहारा पे खोदी है, टेढ़ाऊ के देखा। किंची सोझ होते तो और हमरे अंगना में खोदे जाते। उ तो काटिया हम यहाँ है, तादे मुहारा खोदे आया है। रह जाता है सब एक मन बना। पहले 100 नंबर बनाई, तो पहले एक बातचीत हुए एक लागी। अरे, एतना काम बात है, यनका जवन बवाल करे हैं निकुल घरे, अहिया से खोदइ दिए यनका। और एतना तो बहुत आवे जाए का राह बाटे, मुहारा दुआरा बाटे, घरउ बाटे, काहे का परेशान है? हाँ हो भैया, देखत हा, हमरे सबके तो रही है ना, ना ससुर का भैया कहा था कहीं बाटे, और वैसे साइकिल वाइकिल लेके बैठ के ना जा सकत। हाँ, तो मच्छरऊ है, तू आया हमरे बतावे कि हमरा कुली मुंदी लिए एक बित्ता रहा, वही में हमरे कुली करे गुजारा करी, वही बतावे आया है मच्छरऊ नहीं के, आया पंचायती मच्छरऊ नहीं के, अपन सरहदवा छोड़ के उनका दे दिए, आया है ये पंचायत फैसला करे। अरे, बड़ा पंचायत फैसला करत हुआ तो कह दिया अपने सरहदवा पर की खोदे खाने बनावे। हे, ये हमरे महाराज आए हैं, खोदे आए हैं, मच्छरऊ आए हैं पंचायती। चला जाए ना, उठा पर हमारा कटी आई, मुँह छोटे हुई गिर जाए कुल, हाँ, नहीं तो। हमें पंचायत, पंचायत माने कुछ समझी कि नहीं? जेके जहाँ सरहद बा, वही पर से आपन आपन सब बनावे, चाहे केहू पक्का बनावे, चाहे केहू छान छपरा बनावे, चाहे केहू कोई से परा रहे। चाहे पंचायती आवे, चाहे उ का कहथिन कोर्ट कचहरी सब चला आवे। हम अपने सरहद ना छोड़ब, चाहे हमका कुल घरन के जेहलिए हो जाए, तो का से हो जाए? हाँ, नहीं तो। साले मोछ वाले, जौआ भर मोछ तो रखाए हो, आए हो पंचायती, जो इसके आधे मुहारे पर क्यों ये दीवार उठा रहा था? अपने सरहद पर की उठाओ, क्यों बुढ़वा इसके मुहारे पर दीवार खींच रहे हो? अपने सरहद पर की, तुम्हारा तो सरहद खुद ही गरा है, अपने सरहद पर की खोदो, खनो, बनाओ। ये लोग बोले तो कहो कुछ। देखा था साहब, देखा था, हमरे आजा पुरखा है, इतना दई दीन इनका है, ये तक का बढ़ावत चला आए। आ अब की राई है, देखा था साहब, हमरे आधे महाराव पे आया है, खोदे कहा था कि इतना देवाला खींच लिए, चद्दर धई ले, फैलहर हो जाए। इनका फैलहर हो जाए, हमरे मारे गेट के दारा भाई छोटा था ना, कमाए वाला है, तो हमारा घर बना लिए हो, देखा इनका, देखा साहब। चला जाइए पंचायती वाले, एक एक जना का नहीं तो हम उठाओ लाठी ना, तब भग भगाहट पीटे लागा, पंचायत पंचायती नहीं रह जाए, यहाँ तो हम डरावत हुआ के होगा। हे चला भैया भागी चला, बहुत खैतड़ मेहरारू बाटे, नहीं तो इज्जत पानी उतारी ली। अरे हाँ चाचा, खैतड़ मेहरारू का बाटे बेचारी, अब अनहन कमजोर है तो इनका करे महरवा पर कौन जरूरत बा खोदे खाने के देवाली खिंचावे के? अपने सरहदवा पर की बनौते ना, तब काहे ना बिगड़े उ बेचारी। एक तो उ कमजोरी बाटे, दूसरे ये ज्यादा बनाई ले हैं, और तीसरे जाई के ओकरे महरवा पर जाता है खोदे, तो काहे ना बिगड़ी। भैया हम जाता है ना, भाग लिया भाई हियाँ से, हियाँ रुके कौनो फायदा नाई ना, नुकसान ही नुकसान बा। इनके सब अपने गलती करता है तो हम के शामिल होई। रह जा बुढ़ऊ टुढ़ऊ, यस तू मानबा ना। हाँ, तो लाते के मनई बाते ना सुनते, रह जा बुढ़ऊ। लिया बुढ़ऊ, लई लिया, चाटे भरे का लई लिया, लिया बुढ़ऊ। लिया, पाई गया, अब भले हया। रह जा अब, जौन टियन में आ रहा है, वनहु का खपड़ाई दगाई चट्टा से, तो वही लागे सही हुए, सब जने आए हैं, पंचायती उछिन बिगाड़े। भगवती घांचू सब जने आए हैं, पंचायती बटुराया है। हमारे महाराव में आए के ले ले हैं, पंचायती आया है। तोहरे जैसे एक बित्तम तोहार बाय घरा, वैसे हम अपन कुल दे दे, एक बित्तम रही तो भले रहबा। पंचायती आया है, उछिन बिगाड़ू, रह जा तोहरे खपड़ाई को ही लगाई एकठी। देखा था? लाग एक्कै ठवर लाग बुढ़ऊ के पाछे पीला होइगा, मुड़े पर लाल होइगा। आ ऐसे अब तोहरे सब जने के लगाई, रुका रहा, हमका जाना ना, हमका ये सब ना जाना, हम कराटे सीखे हैं, ये का जान लिया। रह जा सब जने के पंचायती अब हम फैसला कई दी थी, तंचई भरे में, मिनटो काम की कंडम अब करी थी हम। बहुत सही काम की, बहुत सही काम की। जे माने ना कहे पे जबरदस्ती करे का ऐसे चाही। साले नहीं के इसके मुहार पे आए हो दीवार खड़ी करवाने। हाँ, भले मार दी, भले मार दी, सबको मार, सबको मार, दौड़ दौड़ मार, सबको। आया है, ससुरा आया है, पंचायती बटुरा है, मार मार सबका मार, खूना खच्चर कइ दे सबका, कराटे सीखे है, मार मार, हम कुछ ना बोलब, यन्हन गलती पे मार सारन का। हाँ, पाए हो साले, भले पाए हो, लेकिन एक बात कान खोल के सुन लो, तुमको घर उठाना है, अपने सरहद पर की खुदा के दीवार खड़ी कर, इसके वहाँ एक अंगुल भी नहीं खुदाना, नहीं तो तुमको साले जहर मरे चल के कर देंगे। हमारे मटकी त कमाल कइ दिहिस, कमाल कइ दिहिस। अरे मारे रे मटकी, त रहना ले, कराटे सीखे है ना। मार, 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 सबका सारन का मार। आया है बटुर के हियाँ पंचायती करे आया है। मार, मार मटकी, सबका मारे रहो। जब पुलिस कहि दिहिन तब कौने बात करे रिया। मार सारन का, थोड़ी डर खोपड़ाई सबका एक लागी। भले मारे, भले मारे, हमार पतोहिया कौनो ऐसे नाई ना, इतना बहुत बढ़ाई लिहिन, लाई लिहिन, ऐसे लिए तो चला आवत है, बढ़ा तो चला आवत है, भले हमार पतोहिया मारिस, भले मारिस। मार, मार पतोहिया, मार, सबका मार, सबका केहू का छोड़िस ना। दहिजरन का सबका मार, उछिन्नी गाड़न का, बटुर के आया है जवन पंचायती करे। हे भैया, हमहू जात हई खसा के लियावे, अब मटकी बिगड़ गई बा, कराटे सीखे बाटे। अरे भैया, केहू का मूड़ फूटे त केहू के हाथ टूटे त केहू के आँखी फूट जाई, देखत हा, एक्कई लाठी में बुढ़ऊ के कुल्ला होई गया, मूड़ो फूट गया, देखत हा। हाँ भैया, हमहू भागी जात है ना, भवानी की जाए, ई कराटे सीखे बा, मटकी कराटे सीखे बाटे। चला भैया, भाग लिया यहीं से सब जने, खसा के लिया भैया, या नहीं कुल घरे निपटे अपन। चला जल्दी जल्दी भागा भैया, हियाँ रुका ना, एकदम ना रुका केहू। बहुत जल्दी भाग लिया भैया, केहू रुका ना। अरे भागा हो, घात लगा, भागा हो, मटकी कराटे सीखे बा, सबका मार के गिरा देती बा, भाग लिया जा, भाग लिया जा। हाँ, हाँ, घात लगा लिया, देखी कौन उछिन्नी गाड़ा गोहारी में आवत है, आज जे गोहारी में आ जाए, तो ओकर मुंह फाड़ डारब हम, हाँ। आज हमरे गुस्सा लाग गइल बा, आज हम बक्सब ना, चाहे जे आ जाए, चाहे बूढ़े आए, चाहे पुरनिया आए, चाहे पुलिस कप्तान आ जाए, आज हम केहू छोड़ब ना, सबके खोपड़ाई फाड़ डारब आज। अबही के मजा आए। अबही के मजा आए, चाचा भला कहत रहे, हम यही पर की खोदब, हम यही पर की खोदब। कहत रहन जबरदस्ती न करा, जवन जबरदस्ती कइ लिहा, तवन कइ लिहा। लिया बूढ़ा, तू लइ लिया। रहि जाए उछिन्नी गाड़ा, यन्हन ना जाता है, अबे यन्हन का दइ दिया। लिया बूढ़ा, तू लइ लिया, तू बहुत जबरदस्ती चपर चपर करत रहे, कहत रहे, तुमसे पहले आई है, हमसे पहले आया तो हमार लइ लिया बुआ। अरे माई हो, अरे माई हो, ई तो कपरवा फारी डारिस। अरे माई हो, गोहार लगा हो गाँव वाले। अरे माई हो, हम नाई जानत रहन मटकी एतना कराटे सीखे बा, हमरे सबका मार के घायल कइ डारे। अरे राम हो। अरे हमारी माई, अरे हमारी माई, मारिस कपरवा फाटी गवा, सगरौ खुनवा बही जात बाय। अरे गाँव वाले गोहार लगा हो, अरे मटकी मार डारती बा, मार डारती बा, कुली घरे के मार डारती बा मटकी। अरे गाँव वाले दौड़ आवा हो। अरे भागा गोहारी नाई फहारी आवा जाए। आ एतना तोहरे सब जबरदस्ती वाला काम करत रहे, ओकरे मुहरवा पर जाए खोदत रहे, मनतई नाई रहे, भले मारे, भले मारे। सब जने भाग लिया जा भैया, केहू रुका ना, नाई सबके कपार फाड़ डारी। ओकरे गुस्सा लाग गई बा, कराटे खेले बा ना, कराटे सीखे बा, मारे केहू के आँख फूटे, केहू के मूड़ फूटे, केहू के गोड़ टूटी जाए। भैया रुका ना केहू हियाँ, खसा के लिया सब, गोहारी फहारी में केहू ना आवा। हे गाँव वाले, गोहारी ना आवा जाए, वो इनके सब जबरदस्ती करत रहे, भले मारा जाता है, भले मारा जाता है। भैया, हमहू जाई खसा के लियाई, घर मा हाली जाई, नाही त हमरे अम्मा को मारी दीसी मुड़वा फाटी गवा, हमरे बाबू को मारी दीसी मुड़वा फाटी गवा मटकी, हमहू को मारी दे, तब जानी लिए के दाना पानी दे हमरे अम्मा बाबू का, जाई हम भाग के घर मा हाली जाई। अरे मरी माई हो, गाँव वाले गोहार लगा हो, दौड़ आवा, हमरे अम्मा बाबू को मार डारती बा मटकी, मार डारती बा। काहे का भागा है उछिन्नी गाड़ू, काहे का भागा है? आवा खोद लिया, आवा खोद लिया टेढ़ा को, आवा खोद लिया टेढ़ा को। भगवती माई घाई चाहिए आई के, एतना टिया रहा है, एतना जबरदस्ती कइ के आवत रहे, हमरे आधे महाराव में जवान उठावे, बेव चाहू नहीं के। आवा, आवा, तू लइ लिया, आवा, आवा, चटनी मसाला तू लइ लिया, दहिजरू आवा, उछिन्नी गाड़ू आवा, हैया माई घाई के लइके जाए तू का। बड़की पंचायत बटुअरे रहे उछिन्नी गाड़ू नहीं के। का करे चिल्लात है, फेंकरत है? अरे पुलिस बलाई लावा, जा प्रधान का बलाई लावा, कप्तान का बलाई लावा। प्रधान का बलावे घरे पंचायत बटुअरे उछिन्नी गाड़ू, ए देखा हमरे भैया यहाँ फैलावत, बाढ़त चला आए, रछावत चला आए, घुसकत चला आए, तब क्या हमार कुल नहीं लियत रहे हो देखा। उछिन्नी गाड़ू नहीं के, हमरे सब बोलत नहीं रहे ना, वही के फायदा उठावत रहा तू। आज इनके सब कई दिन से उधिरिया न रहे। हाँ, नाही तो कहत रहे ना कि अपने मा तोहरे सब खोदा खाना बना, लेकिन इनके सब एक यक्का के मानत नाई रहे। अरे माई हो, मटकी हमका मार के गिराई दीस। अरे हमरे मालिक का मारिस, हमहू का मारिस, कपरवा फोरी डराइस। अरे मरी माई, अब का करी, अखिया से नाई देखात बाय। अरे हमारी माई, ई तो मटकी मारिस, बुढ़ऊ का पेट छूटी गा, मुड़वा फूटी गा। अरे हमारी माई, का जनी खतम त नाई होई गए। अरे हमारी माई, का जनी मटकी लई दई लीस इनका। अरे हमारी माई, अब का हुए, हम तो उठी नाई पावती हयन। अरे रामा हो, बुढ़ऊ का पेट छूटी गवा, मुड़वा फूटी गवा, कुली खुनवा बही जात बा। अरे हमारी माई हो, परान निकरी गा हमारी जान बुढ़ऊ कई का। आवा बूढ़ा, और ले लिया हिस्सा, और ले लिया हिस्सा। आज दो तीन दिन से उदगरा है तोहरे कुली घरे, कहत है कि हमरे गुस्सा ना लगवावा, गुस्सा ना लगवावा, जबरदस्ती ना करा, जौन कइ लिया जबरदस्ती तौन कइ लिया। वही पर ठप्पा रहा, अपने सरहद पर रहा, लेकिन तू सब एक कहे ना माने, भले पाई गया, भले पाई गया, भले पाई गया। अब टेढ़ाऊ जाए के लुकाई गए, टेढ़ाऊ जाए के लुकाई गए। और नहीं तो अब के गोड़ एक ठी तूर के धई दी, बस चल ना पाउते वही उछिन्नी गाड़ू। हाँ तो भैया, बहिनी और दीदी देखा था, ये बहुत दिन से घुसकावत घुसकावत ऐसे आवत रहे। आ ये देखत यहाँ बहिनी दीदी, हे हमार हियाँ आइके बनाई। चार लाठा ओत्ते इनके रहा है, हे हियाँ आइके पक्का बनाई आए। अब ओकरे बाद देखत या बहिनी दीदी, हे हियाँ हमरे आगे मारो पे रे देवाल खड़ियावे दोनों जने बाप पूत। हाँ, नहीं तो कहिए से कहत है कि अपने सरहद पे उठावा तोहरे सब, अपने सरहद पे उठावा तोहरे सब। बड़का पंचायत बटोर के लाए रहे, हमरे लागी गुस्सा बहिनी दीदी, का बताई, मारे न वैंची वैंची लाठी ना, बुढ़िया बुढ़वा दोनों जने के कपार फाट गवा। एक जने चढ़ा रहे ना, भाग के लुकाई गए, नहीं तो वनहु का हाथ गोड़ तोड़ दिए। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, आज का वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए अगले वीडियो में। हाँ तो कुछ देर के बाद। हाँ तो भैया, बहिनी और दीदी, वीडियो का लाइक करा और चैनल को सब्सक्राइब करा और जो लाल लाल घंटी बा, ओका दाबी दाबी करिया कइ दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।